कहो भदरू, ये लड़िकवा काहे मार गिराय देहो हो तू ये ठंडिया महिया? मने केहू लड़िका का यही मेर मारा जात है? मार आन्हर कइ देहो का बेचारे कहिया, निबर लड़िका कहिया? का मामला है हो? अरे काका, पुछबे न करो, बड़े जहरीला मनई है ये भाई। ये हमरे चार पाँच ठो गहकी आए रहे भैंसिया के, बैठा सब बतुआत रहन, वहीं ये पहुँच गए काका। ये 5 मिनट घड़ी देखा, 5 मिनट पर छोड़ दिया, जवन दुर्गंध, रामो राम तुमसे का बताई दी, जो तोहरे नाकी में पड़ जाए तो यही लगा रे बेहोश होइ जाबो। यनका गैसकिट ऐसा कटी है काका कि तुमसे कुछ कहा ही भरेक नाहीं, बहुत जीव के जरे यन्हें हम मारन है। पहले समझाएन कि भैया यहाँ से चला जाओ, अब यह नाही माने तैयार भए काका, या तो छोड़ दिए, हम सब परेशान, और ऊपर से खड़ा होइके मुस्कियाए वहीं, तब का करी काका, बर्दाश्त नाही भए, तब जान लो कि अति होइ गए, तब हाथ उठाएन। तू बौराई गए हो नास बने के, पादे खरती हमें लड़िकवा के मार के तू हलाल कर दियो। यक्कै ठो हमरे लड़िका काहे के मारे वका तू? यकर भरपूर बदला लेब हम। ऐसा छोड़बे न करब कौनो करमे हम, एका जाने रहो तू। अब भदरू यस है, ठंडी के समय चलत बा, बहुत लड़िके दिशा मैदान जात में अलसाए जात है, नाई टाइम से जाते वाते, तो वह हवा खोल के खनवा पचावत है आपन। यह में तुहे नाई मारे पीटे के चाही, यक्कै ठो लड़िका केहू के हुए तो वका तो बिल्कुल ही नाई मारे पीटे के चाही। और तू पादे खरती मार के ओका बेचारे का आन्हर कइ दियो बिना जरूरत का, गलत बात है ना। चिरौंजी भैया, भैंसिया हमार बिकाए जात, एकदम फाइनल होइ गए रही बातचीत, लेकिन वह बैठी न पाइन 10 मिनट, 15 मिनट तक हुआ। या मतलब का बता दी तुहें, ऐसा खरस तक ये पहुँच गए कि बैठा भारू कइ दिहिन सबका। यह में भाई, अब जौन हुआ रहा तौन होइ गए, वापस न कर पाइब, एका खरती माफी चाहित है, लेकिन भाई अभी बर्दाश्त के बाहर चली गई रही बात। नहीं, नहीं, हमार बेइज्जती बा, हमार 10 लड़कन के बीच में हमार कनपटा, कनपटा लाल कर दी ना यार। अब जब हम हुआँ से चल दिहन तब पीड़ा बाग मारी ना। भदरू यस है, तोहरे पास जानकारी का अभाव है, हमें लागत है यही नाते तू ई कुल काम किया हुआ, ये गलत बात है। बुजुर्ग कह गए हैं कि भर्र पादम महालाभम, ठाई ठुस मध्यमा, सुरसुरी महाहत्यारी, चिरकम प्राण घातकम। जैसे वह जतना मनई रहे होई, सब आपन चूतर लइके आ रहे होई, जब घरे धइके ना आ रहा होई, तो तू कैसे जाने कि यही ई काम किहिन है? तुहें मतलब थाह कैसे लाग, जौन तू यनही मार गिराए दिहो? काका, हमरे सब 1.5-2 घंटा से बतवात रहन, हुआँ बैठ के कौनो दिक्कत नाई रही। या पहुँचे है, तैसा समस्या शुरू भय है, या लइका आंधी तूफान हुआँ पहुँचे है। अब जैसा यस है कि हमहू मानित है लड़िका हुए हाथ नाई उठावे के रहा, लेकिन अब जब अति होइ जाई, सौदा खराब होए लागी या नहीं जाती, तब का करबो? तू ही होते हो हमरे जगह ही, तो आखिर न कुछ तो डटते हो, गसते हो, हैया। अब यनके मुस्कियात देखेन तो हमरे लाग गए पितको, अब नाई हाथ थाम पाएन, छोड़ दिहन। अब एका खरती भाई माफी दियो, कुछ कह न मिली। ना, अपने लड़िका के मार जात तो हम बर्दाश्त न करब। माफी वाफी कौनो गरबा गुंजाइश है नहीं है का, तू अच्छे तरीके से जान लियो। हम यही सीजन में एकर बदला लियब, बहुत नीक बदला लियब, टाइम देख के लियब। एका पहले कह देत है, बाद में न कहो कि बताई नहीं रहा। अब यस है गोली, बदला बदला के बात न करो गाँव रह के भाई, गाँव में ई कुल नाई चलत दुश्मनी बैर, जानो। अब लड़कवो तोहार कुछ न कुछ गलत किहिस तबे ये हाथ उठाए ना, नाई ऐसा थोड़ा मारे लगते, आज तक तो नाई मारे ना कहियो। तू एक काम करो, ओका ससुरे तेका डांट गांस के पठाई दिन करो, दिशा मैदान हो आवा करे समय से, न जा जबरदस्ती लेके जावा करो, ना अब तोहरेन कौनो सभा सोसाइटी लाग हुए, चार मनई बैठ हुए, वहाँ पहुँच जाए तो मारे पूरे सभवे के सत्यानाश कर दिए उ। ये तो गलत है ये, जैसे मुँहा से तो बोले लायक है ये नहीं, लड़िका है, जो चुतरवा से बोल दे तो पूरी सभा के सत्यानाश हो जाए। बोली, यका खती थोड़ बहुत तो तुहूँ माने के पड़ी गलतिया ना। अब गंधैला तो हैया है, हमहू जानित है, कहियो कहियो हमरे रजइया में छोड़ देत है, तब जान पड़त है कि रजइया जर के राखी होई के वही लगा रे। नकुनवा कंदरवा जितना बार है कुल भस्म होई जात है 5 मिनट में यहाँ। लेकिन अब का करी, लड़िका हुए तो हुए। तो भैया तुहैं नीक लागत होई, तू सूंघो ऊंघो का, हमरे बस के बात नाई है। अकेल होई तो हमहू कौनो न कौनो मेर बर्दाश्त कर ले, दरिये छोड़ दे सारे कहिया। लेकिन अब जहाँ चार मनई बैठा है, कुछ सौदा सुलूक होवत है, रुपया पैसा के हिसाब किताब है, वह बर्दाश्त के बहरे चला गया है। अच्छा तो ठीक बा भदरू, अब सभा करो विसर्जित। अब जौन अबहीं तुहैं हम श्लोक बताएन है, एका याद रखा करो। अब ये जान जावा करो कि कितना जहरीला है मामला।